नमस्ते ललका बहिनी, नमस्ते। और का हाल चाल है ललका? का बताई जीजी, जवन बीतत है तवन ठीके है जान ला। अरे का भा, झगड़ा वगड़ा होई गा है का? कि कौनो बात होई गा? नाही जीजी, हमार बूढ़ा बहुत नरक मचाए ही, काउ बताई। अरे दादा, तहार बूढ़ा मिली रही बगियवा के, कहत रही कि हमार पतोहिया बड़ी सासन करत है, कहत रही सुतारे खाना न दे, न पानी दे, और तू उन्हें कहा और तू उन्हें कहा। अरे जीजी, कहाई दे, वो भल हई, अरे बड़ा खेल खेला थी। अरे वो भल हई जीजी, जब खनवा नहीं बनावत ही, तो उन्हें दे के खनवा आखिर में। काहे हो ललका, तू खनवा ना बनौती हो? अरे जीजी, हम खनवा कैसे बनाई? हमार बूढ़ा कहा थी कि तू ढेर तेल छोड़ देत हो। कहा थी ढेर सब्जी काट देत हू, ढेर चाउर बनाई लेत हू, ढेर आटा बनाई देत हू, सब्जी में तेल ढेर डाल देत हू। और हो 5 घंटा गैस जलावत हू, तो बताओ जीजी, हम कैसे बनाई देई खनवा? अरे, कतौ खेती बाड़ी चली जात ही ना, तो हमें निकाल के दई के तबे जात ही हो। और वही वतने में सबके बनाए के खवावे के रहत है, ताला चाबी दई के जात ही बिचले वाले घरे में। तो बताओ जीजी, हम काव करी? तो काव करी, हम कौन मेर बनाई? हमें बनाही ना देती कि केहू ढेर खाई लेई। अबहीं एक दिन के जल्दी के बात है जीजी, इतना बड़ा 5 लीटर के डब्बा में घी धरा रहा है। ए जीजी, ओका उठाए के बक्सवा में धई दीही। और कहूँ गिर गया है घी, पूरे कपड़े भरे में उलाग गया है। और जीजी उनके संतोष है, अबहीं कहूँ बहेरवा धई देती, केहू पौआ सटा खाई लेत, तो उनके संतोष ना बाटे। अरे जीजी, हमरे बूढ़ा जवन खेल खेला थी ना कि काव बताई जीजी। तब बहिनी, तोहरे सबके कैसे निमहत है दादा? हियाँ कुल चीज धरा रहत है घरे में, तब कुछ न कुछ घटा रहत है। कैसे बीतत है तोहार? सुनो जीजी, अबे हम फोन करी थी इनके पूत राम के लगे, देखो काव कहत हैं। हेलो, कैसे नहीं काव, मरत हई। अपना तो बैठ के एसी में मजा लेत हो, हियाँ हमार गाँव में का हाल बा, हम ही जानत हई। हाँ, हाँ, तो तू का जनबा? उ तो हम ही जानब ना। जौन हमरे ऊपर पड़त है, कह रहा मोबाइल देवावे के, देवाओ। कब तक ई डिब्बा पीस लेके झेली? सरवा ई तो दबावा 2, दब जात है 5। अब हमका नई मोबाइल दियो, तब हमसे बात कियो, ना तो हमसे बात ओत मत कियो। वही अपने माई के लगे फोन करो, उन्हीं से बात करो, दिन भर तो उनसे बतियाते यहाँ। हमसे का बतियात हो? तोहार माई लेहे यही टच वाली फोन, दिने रात पिक्चर देखत ही। हाँ, वो दिने रात पिक्चर देखत ही। और हमें का देहे यहाँ? ई डब्बा वाली मोबाइल, खोल दी, एक दिन सुलुग जाई हो, बस। आग लागे तोहरे कमाई में, जरी जाए तोहर पैसा, फट पड़े। कहियो हमका 1000 रुपया देहे रहा, 6 महीना होई गया, तब से हमका 1 रुपया नाई देहो। अउ अपने माई के लगे 10,000, 20,000 भेजावत रहत है। तोहर दादा रोज बीमार रहत है, उन्हें जिला अस्पताल पहुँचवाओ। बुढ़वा रात भर सोए, सबेरे उठ के खेव खेव करी। मरी ना जात दहिजरा के पूत। हेलो, हेलो, आवाजिया ना जात है का? अरे, अब ऐसे ना जाई। माई फोन में होत ना, आवाजिया जात। हमरे फोन में दाई ऐसे ना आवाजिया जात। हेलो, हाँ, अरे ऐसे नाई नेटवर्क रही तोहरे का एमे। कहाँ जात हो? अच्छा, तो तू जात है गंगा नहाए, और हियाँ हम नहाई घाघरा। ठीक बाटे फिर, अच्छा रखो, जाओ। तहर मइयो और तुहू और वो बढ़ौनो तीनों जने मिलके हमें भूज डारा बस। अब बहिनी, जब तोहरे घर के ई हाल हौ, तो कैसे निमहत होई दादा? इतना परिवार के खर्चा हौ। अरे का बताई जीजी, खाना जौने दिन बनाई थी, बनाई के कचाई जाई थी जीजी। बहुत परेशान हो जाई थी, ऐसे 5-5 घंटा खाना बनाई थी। अरे हमरे तीन ठे ननद हैं और दू ठे देवर हैं और दू ठे हमरे बूढ़ा के बहन के बेटवा आए हैं। उ सब हियाँ उठिए मुँह धो धो के अइहें, कौनो कहिए हम पाँच रोटी लेब तो कौनो कहिए हम सात रोटी लेब, तो कौनो कहिए हम भवानी परे जाए बहिनी। अब भवानी परे बहिनी, बियाह गवन करे तो कतौ बड़े परिवार में ना करे के चाही, जेकरे किच्ची कुच्ची बारात रहत है। पता लागे बिटिया जाए, ओके जिंदगी पूरी बनवाही खिवाही बिताई जाए। सही कहत है जीजी, बहुत परेशान रहित है। जीजी ठीक बा, चली, ना तो कहूँ से हमार बुढ़िया देखे ना तो और हमरे जियरा के सासत करी। चलई देव हमका, हम चोरी से आई यही है। ठीक है बहिनी, अच्छा जाओ, निकल जाओ दादा, नाहीं तो कहूँ देख लिहे दादा तो औरो नरक करिहे तोहार बूढ़ा। अरे जीजी, दू ठी ननदिया ही और लुका छिपी करत ही उन्हन। और एक जनी के बियाह कर दिए रहन, वो अपने घरे रही, और उन्हू आए के 6 महीने से ही बैठी बाटी। वो यहीं धसी बाटी, अपने घरे जाए के नामे ना लेत हई। वो हई और उनके चार ठी लड़कियां हई, उन्हें और हमार जियरा के सासत बाटे जीजी। अच्छा ठीक है जीजी, अब चली थी, ठीक है? ठीक है बहिनी, जाओ, हमहू गोबर सान के कुरई आई है। जाई पाथ देई और कंडा झुरान है ओके बटोर देई, ना तो कहूँ दवा बरसे लागे तो हमारा और निर्गत होई जाई। ठीक है, जाओ बहिनी, जाओ।